अरे, जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? बढ़िया है भैया। ठीक है? हाँ, बढ़िया। वहाँ हम कई बाजार में देखा है। हाँ, तो कई बाजार में गए हैं हम। कौन कौन बाजार गयो है? अरे, हम गंगवल बाजार गए हैं, अतवार का लागत ही, और बीफे का आज बराती बाबा जात हैं, बाजार हुआ लागत ही। बीफे? हाँ, और मंगरवा का तू हुआ मिले रहा मंडपवा पे यहाँ। देखा, हमहूँ तोहे कइयो बाजार में है, तो वहाँ हम देखे लागन कि हमें लाग कि तुहिन हुआ, अरे, खड़ा रहो, जब चार छह मनई तोहे घेरे खड़ा रहे। घेरे खड़ा रहे? हाँ, तब सौदा लिहन हन, तब घेरे तो खड़े नहीं है आदमी। हाँ, हम जाना बस कोनो मारपीट वाला कोनो बात कही अरे रहा। नहीं, वो सब कहाँ होइ जाई। अरे, और तू कहाँ जात हो? अरे, हमहूँ धंधा करते हैं, धंधेगीर आदमी है ये हम। चलबे ना तो हाँ, धंधा तो खैर हमहूँ करी था। तुका तो हम दही बेचत देखते हैं हम। अरे दही नहीं, हम घीव बेचा करी थे, दही, घीव, दूध ऊध बेची थे, सवेरे ही आवत है, लइ जात है। हाँ। हाँ। तो दूध ऊध का भाव चलत है? अरे दूध 50 रुपया लीटर बिकात है। हाँ। 50 रुपया लीटर दूध बिकात है। प्योर? हाँ। आज का लिहा, वो दिन तो दही लिहे रहे हो। आज लिहा हम घीव। घीव लिहा? आज लिहा आए थे बीफे बाजार। हाँ। हाँ, घीव बेचे। घीव बेचे? हाँ। तो असली घीव राखत हो? अरे भैया, विश्वास ना करत हो, हमरे घर से आइ के लइ जाओ घीव, हैं? मेहररुआ हमार गरमाए के खरवत ही हमरे सामने, कौनो प्रकार के हमरे घीव मा दिक्कत नाई है भैया। हाँ। हाँ, बिल्कुल 100 का 100 परसेंट हमार घीव ओरिजिनल है, बिल्कुल इका जान लियो। हाँ। तो ई घीवा का भाव दियत हो? ई घीव भैया, हम भाव नाई बेचित है, ना किलो बेची, ना पौवा छटाक 100 ग्राम में हम नाई बेचित है। हाँ। हम पूरा बाल्टी समेत बेचित है। हाँ, सोमवार बाजार, मंगल बाजार, बुध बाजार, जतना बाजार परत ही, शनिचर बाजार, हाँ, सब बाजार में जाइत है और ऐसा बाल्टी समेत बेचित है भैया। बाल्टी समेत? हाँ भैया, हम बाल्टी समेत बेचित है। और तू का ये सब लिहा हो, हैं? अरे हम जानते हो, धंधेगीर आदमी, सोनार आदमी। हाँ भैया, सोनार हो, तू बतावत हो। हाँ। हैं? और कुछ मुंदरी उंदरी बेचत हो, छल्ला मुंदरी को राखत हो? हम एक ठौरा नाई राखित है। हाँ। हम पूरा सेट ही राखित है। पूरा सेट का मतलब? पूरा सेट मतलब बार जूरा, माथ बिंदिया, हाँ, हाँ। नाक की नथनी, हाँ। कान के झुमका, हाँ। गले का मंगलसूत्र, हाँ। मटरमाला, अच्छा। हाँ। हाथ के अंगूठी, हाँ। कमर के करधन, कुंजी केस, ये सब साथ में राखित है। अच्छा। हाँ, और गोड़े के पायजियब। अब बिछिया राखत होई हो? हाँ, तो बिछिया उछिया सब कुछ राखित है। जब पूरा सेट राखित है तो हम हमरे मेहरारू कहत रही कि बिछिया लिए के रहा तो हो तो दे दियो तू। हम एक ठौरा नाई बेचित है। हाँ। हाँ, हम पूरा सेट बेचित है। अरे हम कही था ऐसा कोहे कि ना मतलब होए सावन की कुल सेट तोहार खरीदे, तब तो ना खरीदे। तब ना खरीदे, और का बताई? और यार भाई। हाँ भाई। कि एक बात कहबे रहन, हमार आज जो कहत रहा तुमसे कहा। अरे कहा। हमरे यहाँ मेहररुआ सब कुछ कहा करत रही, वही सनी सोचत रहन कि कहीं शायद। तो का कहत नहीं बताई हो? कहीं जो सोनार भाई से जो बदल लेते तो ठिकाई जात। हैं, मेहररुआ हमरे यहाँ कहा करत रही, उन्हों का हिसाब किताब ठिकाई जात और हमरो ठिकाई जात। देखी कही गए। तो सोनार भाई, हाँ भाई। मना हमार ई कहत रहा, हाँ, कि तू हमार घीवा ले लेतू, हाँ। हैं, और आपन सोना चांदी हमें दे देतू, हाँ। ना ठिकाई? तो घीवा ले, ओरिजिनल है घीवा? अरे, तू इका डालडा सालडा का बल लाए हो? अरे, लोकल होत है हमार घीव, कौनो प्रकार के ओरिजिनल ना होत तो कोई लेत है, कोई ना लेत। तो हमार बात सही है। हाँ, बिल्कुल ओरिजिनल काम है। तो बदली हो, बताओ फिर। बदले का सोच विचार ली तब बताई। हाँ। सोच लियो। ग्वाल भाई। बताओ भैया सोनार। तब ना होए तो बदली लियो और का। जौन है ई सोना चांदी में आजकल रोल गोल वाला जौन चलत है, वो लोकल वाला आइटम, वो है तो नाई धरे हो। ई सब हम नाई राखित है। हाँ। रोल गोल माल नाई राखित है। बिल्कुल ओरिजिनल। हाँ। अब बदल लियो न होए भाई से। बदल हमरे लियो। हियाँ सब कहा करत रही, हैं? बदल लियो फिर, खिचड़ी उलकचान ही। लियो भाई फिर। हाँ। सोनार भाई, तुहू का सोचे हो कि अरे ग्वाल भाई घिउ नाई दिहिन हमका, लियो घिउ और खूब खाओ घर भर, कोनो दिक्कत नाई है। लियो पकड़ो और लाओ भाई। लियो भाई, तुहू का सोचे हो कि हमार मेहरारू बा लड़के ना पहिरिहैं, जाओ पहिरो खूब। आए, तुहू का सोचे हो कि सोनार भाई नाई दिहिन। ठीक है भाई, जय राम। जय राम। सोनार भाई, जय राम। जय राम भैया। हाँ, जाओ भैया फिर, आए। जाइत है भैया। हाँ, फिर मुलाकात होई जब ठीक है, देखा होई कोनो कबो बाजार उजार में फिर मिला जाई। आज ग्वालो भाई सोचिहैं, आज दइ दिन। बहुत हाथ सफाई करत है, पानी मेरा मेरा दहू नहीं चलता है। आज सोनारे के चक्कर में पड़े है। गिलट सिलट दइ दिन, लइ जाए पहाड़े, आराम चली थे, बाल्टी भर घिउ है। और खाबे आराम से। और घर भर खावा जाई, लड़के बच्चे खइहैं, खिचड़ी लकचाने रही। आज खूब मौज आइगा। आज गहक मिले है शुद्ध। हाँ, लाओ तई घीवो देख ली। ओए रे दादा, ई तो करम फाटि गा हमार। या दिया मछरा मछरा दई कई चला गा है बाप। ओए रे दादा, वाह, मिटि गया ना आज हम। गड़बड़ाइ तो गा। वाह ग्वाल भाई, देख लिहे होई तब्बो ठीक रहा। वाह भाई वाह, सोनारो भाई आज सोचिहैं कि दइ गा कौनो बढ़िया माल, आए, लइ जइहैं, देखिहैं, जब कुल कपड़ा मेहररुआ भेर ही वही दइ दी है। अब माल काट दी, आज हमार मेहरुआ अत्ता खुश होई हमरे ऊपर। अरे का पूछे, अतना गोड़ हाथ दबाई आज कि मजा आइ जाई। हाँ, जैसे लेके जाब दियब पूरा सेट नीचे से ऊपर तक, अरे अत्ता खुश होई कि पूरा मजा आइ जाई भाई। लेकिन देख लई सोनार भाई का दइ गए हैं। यह पेचकस दइ गा है भैया। वाह रे वाह। और पूरा बैग खाली है। आए, हम नाई देखा मान लीन, हुआँ पर खरीद लीन। ई पेचकस सोना चांदी में दइ गा है। तो तू भैया करो सामान लिहो, लेकिन देख के लिहो भैया। आए, हमरे तरह गलती ना किहो। लेकिन जाइत है का सोचिहैं सोनारो भाई कि का दइ गा, वह बाल्टिया वाला है। चलो कौनो बात नहीं है।